मजेदार पूरी रही यार, का बताई अरे भैया, रुका, रुका। अरे यार, देखा भाई, तू रुक जाए। रुका, रुका यार, गाड़ी बंद करा। का हो? अरे भैया यार, तू देखा यार, रोड पर गाड़ी साइड लगा अरे भैया यार, तू यहाँ पे साइड लगा दे। तो यार, का आदमी का ऐसा दुर्घटना घट गया है कि जो का भा? बहुत बड़ी का भा भैया? बहुत बड़ी बात यह है भैया, पता अरे नहीं। यार, इतनी बड़ी बात होइ गई है। हाँ, अरे बहुत बड़ी हुई है बात। कैसे भई ई घटना? अरे यार, अब कैसे बताई यार? का भवा है? अब हम का बताई यार अब? अरे कुछ तो बताओ भैया, हमका सबको रोक लिहा हुआँ। तो ही यार, अब का बताई यार? अरे यार, हम सब हुआँ जौन अटे टिकिया चाउमीन वाउमीन बढ़िया खाए के मानसून बनाए के जात रहे, रोक लिहा। अरे कुछ बताओ भैया, का दिक्कत भा? अरे यार, जानता है? का? जो रामलाल की गइया रही। हाँ, रामलालवा के? हाँ। का भा भई? जानत रहा, इतना दूध देत रही यार, बतावा यार। हाँ। ओका केहू खोल लइ गवा यार। गइया का? हाँ। अरे यार, मोरे रमऊ, ई कोप कहाँ ओलिया है यार, नीरज भैया? अरे यार, बहुत जौन अटे, उ गाय नहीं रही, साक्षात लक्ष्मी रही। भाई साहब, 3-3, 4-4 लीटर दूध गाय देत रही, उ गाय नहीं, लक्ष्मी माता रही। बात तो है भैया यार। कहो। हाँ। गइया खोल लइ गए? हाँ यार। हाँ। हाँ, पेड़ों में बांधे रहन वहीं। हाँ। वहीं से खोल लइ गए यार। के लइ गया, केहू? अब पता नहीं यार। अब हुआँ केहू रहबो ना, अब बांध के चला गए, पानी पिया के चला गए। हाँ। दोपहरिया रही। हाँ। खोल लइ गए दोपहरिया में। हाँ। हाँ। वो आरी बारी में घर और ना रहा, कोई देखन नहीं यार। अरे यार, अब जंगलों में घर रहे यार। अच्छा। हाँ। तो यार, वो अब का करा जाए, हम सब का करी? अरे यार, हेरे के परे यार, ओके। हेरे के परे? हाँ यार। तो कहो नीरज भैया। हाँ भैया, बोला। चला घरे से लाठी लेवा जाए। अच्छा। और हेरा जाए। चला। हैं? चला। लाठी लेवा जाए? बिल्कुल। कौन वाली लाठी लाई? जौन लाठी होए। नहीं, लाठी कौन वाली लाठी लाई, ई बतावा। मोटवार लाठी की। अब मोटवार का सपेता के पेड़ ले आई? अरे, वो बात सही है। जौन बांस हो, तो कलम बांस वाला लाठी। बांसे की लाठी ना, हमरे पास पैरों की लाठी है। तो उहे लेता हो फिर। पैरों की लाठी। लेकिन यार, पैरे के लाठी बनावा। मुड़ नहीं जाए बिचवा से। चूतिया घोड़ी, पेड़ तोड़ डाए, पेड़ ओसी लाठी से कहता है जो ना मुड़ जाए। तो लेत आवा यार, तू उहे जाई लेते आई? हाँ। आवा, चला लेके आई जाए हो तो। जा, जा यार। बैठा। बैठा यार, जा यार। हमका वहीं मिले आए, मंदिर के लगे। आवत है। आवत है भाई। हाँ, 5 मिनट में आवत है। हाँ, स्टैंड उठा ले, स्टैंड। ठीक है, ठीक। मगर जान देने भैया, रुको, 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 रुको। का यार, तू तो जौन अटे ऐसे रोक लेता, ऐसा इमरजेंसी में। एक्सीडेंट हो गया। का भवा? का भा? अब का भा? अब भैया बताई? हाँ। ओके श्याम लालो के यार भैंसिया के चुरा ले गया। श्याम लालो भैंसिया? हाँ। श्याम लालवा कब भैंस पाल लेहे थे? पालिस ना है? अरे भैया वो तो यार। पड़िया रही छोट के। उहे पड़िया यार। पड़िया भैंस बनी के। बड़ी न होए, तू कब देखे रहा ओका? अरे 3 साल। तो 3 साल बाद यार, वहाँ गजब के यार। अच्छा, हमका ई बतावा। हाँ। तब अहिनवा मूड बनाए के हम सब जात रहे हैं, तो बात गाय है, कहा हेराइ के 3 घंटा हम सब नारे खोरे, हाय मेड़े मेड़े, नाड़े नाड़े, गिर गए बेचारे, जौन पलस्तर बांधे के पड़ा। कहाँ बंधा है? समझत हा? झूठा बोला हद होत है। ऑनलाइन पलस्तर बंधा है, वो दिखात नहीं, समझत हा? ऑनलाइन जमाना चलता है कि ना बे? वो तो कहा सही है। हैं? सही है। तो ऑनलाइन जो पलस्तर जौन अटे भा है, वो दिखात नहीं सबका। और 3 घंटा दौड़े हम सब खेते खेते, मेड़े मेड़े गाय हेरे। मिली कि ना? नहीं मिली। कहाँ मिली? ओकरे बाद हम सब थक गए, गए बाबूगंज में, फिर कौनो तरह टिकिया समोसा खाए के माहौल बनाए के आवत है। फिर भैया, भैया रुक जा। अरे ओका भैया यार, यार, कौनो काम है कि नहीं ना? ओका हेराइ गया है यार भैया यार। हेराइ गया है। गाँव भरे ठेका लेहे यहाँ तू? तब है तो भैया। गाँव भरे ठेका लेहे यहाँ? हाँ। फलनवा के भैंस हेराइ गए, उनके बकरी हेराइ गए, उनके भैंस बच्चा कइ दिए, उनके कुकुर हेराइ गए, उनके बरधा हेराइ गए, ये तोरे काम रह गया है। काम सुनबे पहिले। हाँ। इहे कमवे अटे। कौन कमवाया? अरे पैसवा तो मिले, जब हेर लेबे पैसवा मिले यार। पहले काहे नहीं बताए बे? कितना देइहैं? कितना देइहैं बे? तो पता ही नहीं तोहरे तेले भरे के देइहैं। हाँ। और 2-3 हजार जौन दे मिले के बाद। नहीं, क्लियर फोन सोन हो के पता कर लिया जौन अटे कि फोन लेना हो? हाँ, हाँ। दे, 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 तो फोन कइ पूछे यार। दे। हाँ। लकवा खोले दे, खोला यार जल्दी से। अरे लकवा ना, कल को गुजरी के लाओ हम। अरे, अरे, बस करो, बस करो, बस करो। खोला, देखा, तुरंते खुल जाए। खुले, गाड़ी ना हो यार। अरे यार, जब गाड़ी इतनी बड़ी चाबी से गाड़ी खुल सकत हो, मोबाइल का गुजरी क्यों कहते हो? हेलो, हाँ भैया, जब यार तोहरा गइया मिल गई यार, गइया, तो कितना पैसो देबे यार? 3000? 3000 देंगे। हमका द्या फोन तो का? हाँ, हाँ भैया, हाँ, गाय हेरान है। कितना दूध देत रहे? 4 लीटर एक टाइम में। कै टाइम देत रही? चार टाइम में। अरे यार, दुनिया के गाय भैंस दुइ टाइम दूध देत, तोहै चार टाइम देत रही। चार टाइम देत रही, 4000 रुपया लागे और साथे में एक चीज और लागे। का देबे 4000? 1 किलो दूध, ओ, 1 किलो जौन आटे लागे, का यार कहत रही मेहरारू? हाँ, 1 किलो घी लागे और रक्षाबंधन के दिन जौन आटे 3 किलो दूधो देइ के पड़े। हम तोहार गाय हेर देबै। हैं? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक। नीरज भैया, हार ली? हार ला। ठीक है, तोहार गाय मिल जाए, लेकिन जौन वादा करे हा, 4000 रुपया नगद, 1 किलो घी और बाकी जौन आटे 3 किलो दूध, इतना पहुँचाए दिया तोहार गाय। ए, दो ठी भैंस जात है, ये पकड़ ली जाए का? हैं? का जान उही के ना हो। रख सारे फोन, रख, रख, रख। पकड़, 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 पकड़। पकड़, पकड़, पकड़। भैंस क्या है यार? पकड़ सारी। तहूँ बैठ। अरे आगे चला, तहूँ बैठ। जल्दी बैठा। बैठ। चला, चला, चला जल्दी से। स्टार्ट तो वह निकल गया यार वो। अरे यार, जल्दी से स्टार्ट करा। चला, चल। स्टार्ट तो नहीं होती यार गाड़ी तो की यार, गजब क्या है। यार बंद हुई गाड़ी। अरे यार, तू सब तू यार नसुद्धा है यार। नसुद्धा नहीं, ही 5-5 कुंटल का बैठ ले यार, कहाँ चले 5-5 कुंटल के? स्टार्ट नहीं होत यहाँ जौन अटे, तो चले का? उ निकल गयो तो अब निकल जाबे करे तो है, जैसे सहूर रहत, हम सब जाई तबे तक पकड़ के लेके चला आई। तो जा ना जल्दी। नहीं तो लद ले गया हुआ, खाला जी घर आटे जौन आटे लद ला गया। तू मोबाइल ले यार, हम तो उसी नाको बताए नहीं यार। नाको ना है, 4000 रुपया पबुत्ता है गाय के, 4000 रुपया, 1 किलो घी और 3 किलो दूध। एका तोहसी शाम से क्लिप समझता है। अगर हमसे का लेब्या? फोन पे तू बात करे। हाँ, बात करे। हाँ। हम सब जात ही गाय हेरे। जा हेरा। जय राम जी की। जय राम। एका तैयार कराए रहे हम आओ। हाँ, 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 जा, जा। जय राम भैया। अरे वीडियो अच्छी लागे तो वीडियो शेयर करे और डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर करे। नमस्कार।